ए भैया दुबे, ए! अरे चलावा, ऐसे चलावा। पाले भैया। खुश रहा, खुश रहा। भैया रुका। भैया, हमरे यहाँ भागवत कथा है। हाँ, हाँ। और बिहान है कलश यात्रा। हाँ। ठीक है? हाँ। हम ई सोचते ही, हाँ, जुलारी जुलारी मा निपटा लीन जाए। हाँ। और थोड़ा बिजी रहीन है, हाँ, इसलिए कार्डवा ना दे पाइन है। हाँ, हाँ। ठीक है, सब पूरे परिवार के नौतवा है भैया, थोड़ा दया करिए। अरे कौनो बात ना, ना तू हमें कार्डवा नवो देते है और नौतवो नवो देते है ना, तबो हम कथवा सुने आई तो पुड़ियो खाए आई, समझत है? अरे तू बहुत भागशाली है जौन भागवत कथा करावता। कौनो बात ना, ना हम घरा भर रहबे। ठीक है? ठीक है भैया। ठीक है, पाले। भैया, भैया, भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। का काका? हाँ। केस कार्ड आटे? अरे महेश पांड़े के यहाँ श्रीमद् भागवत कथा है ना, हाँ। कल 27 तारीख का कलश यात्रा है, मौनी जी महाराज आवत हैं ओके अगुवाई करे, चलबा ना? नाही, हमार उनके खिया बनत पटत नाही। बनत पटत नाही? अरे यार, गांव में श्रीमद् भागवत कथा होती है, तू हमें पटीदारी दिखावती है, ई नाही कि बढ़ चढ़ के हिस्सा लिया, ओका बढ़िया से बनावा, उनके सहयोग करा। तू कुछ जनते नहीं, हमार का उनके चलता है मामला। हमें सब पता है, तोहार लड़कवा उनके लड़कवा के मार दे रहा है ना, यह तो बात है ना। हाँ, हाँ। खाली 10% बचा है, वही 10% में ना केहू कहता है उनके बनवा न खाबे, केहू कहता है हमार जमीन हड़प ले आए, केहू कहता है हमार उनके आउब जाब ना आए ना। आए, ई नाही कि केहू अगर अच्छा काम करता है तो उसे मिलजुल के रहा। आए, केहू अच्छा काम करे लागत तो हम अंगुरी करे लागत है। तू ब्राह्मण भय, अपुआ के बड़ा पढ़ा लिखा समझत है और अपुआ के बड़ा दिमागदार समझत है। आए, और हर घरे अपुआ के एक नेता समझत है। कौनो समाज के काम आवत है ना, तो एक दूसरे का कुल्हरी लाए काटा चाहत है। यही लिए हर समाज तूका गरियावत है और मारे दौड़त है। हैं? 10% है, ई नाही कि मिलजुल के रहा। और ओके बाद हम कहता हम उनके खिया ना जाबे, उनके खिया ना जाबे। बड़े आवा है, दिमागदार समझावत है।